कहो जानो, आज कुछ खाए वाए के न मिले, दतुइन मंजन कइ के बैठा है, अबहीं कौनो चहियो लइके ना आई। का जनी हम, रामचरण के बाबू, तीन तीन जनी अहैं तोहरे, मुला कौनो काम के नाई बाटी। तीन जनी अहैं, तीन तिरबाचा बाटी, एकदम जान लिया तीनों लोग थामे अहैं। अब बियरन उचारे कहे रहे ना आज कि बियरन उचार के धान लगावे के बा, हाली हाली खाब बने लिहू, अब फिर नहवे उठ जाए 4 बजे। लेकिन हमका लागत बा जौनो आज सब सौतिन अहैं। अच्छा, एक बात ही हमका ई बतावा, अब घर में तीन तीन पतोहे हैं, वनहु के तू नाय थाम ही सकतू, हैं? केहू कह ना सकतू कि केहू खाना में ड्यूटी लगाए दिया, केहू चाहे पानी में लगाए दिया, केहू खेती बाड़ी में लगाए दिया, तो सब आपन आपन ड्यूटी आपन आपन थाम है। तो तीनों जनी वही मरत ही वही हैं खनवई मा, केहू खेते के जाबे न करे। बताओ, हमार समय रही ही, अबले हमरे धान लाग जात रहा। तोहार समय रही ना, तोहरे धान लाग जात रहा। मुला अभी पतोहन के राज आइगा, देखा का हुआ था। धान नाही, हमका लागत है अबकी कुली लाग जाए। ले अम्मा, सबेरे से बैठी आई ना कि इनका केहू पकड़ लिया, केहू इनका पकड़ते ना, हम खाना पीना कैसे करी? लिया बूढ़ा, अब खेलावा, तोहार बढ़िया ड्यूटी लाग। जब तक गदहरन पकड़बू, तब तक चाय पानी ना पौबू। इहे तो कहे हम खराब है रामचरण के बाबू, जवन तू कहा था कि ड्यूटी लगाई दिया। बतावा, ड्यूटी कैसे लगाई दी? अभी ऐसे ना ललका कहे रहन बहिनी, इनका गदहरा देखा करा। मुला वे का जनी कहाँ चली गया है, बतावा। अब बतावा, जौन है सवेरे से बैठी है दतुइन मंजन कइके, मुला एक घूंट चाय वही ना मिली, ले आई गदहरा पकड़ाई दी। ललका जीजी गई बाटी मनई हेरे, जौन धनवा के बेरनिया कहे रहू लगावे का। मटकी कहाँ गए फिर? अरे अम्मा, बिना फालतू में हल्ला परत यहाँ। मटका जीजी जौन बाटे, धान के बियरन उचारती हैं सुबेरे वैसे। तू का करती रहू घुघुट्टा, हव अंडा धरती रहू सुबेरे से उठ के? ए अम्मा, लखा जबान सवाज के बोला का हम बताए दियत ही। बिना मतलब के हमें उल जलूल ना कहा अपशब्द, समझू कि ना? जब बतावा चली गई मनई गिने चली गई, कई जनी बियरन उचारे, तो हमहिन तो अकेले बचन, का का उल्टी ली हम, बतावा? गोरू भैंसी केहन, चौका बर्तन केहन, माजन धोएन, चाय चढ़ाए हई, बटुली मा आलू धरे हई, चुरती बा। अब चुर जाए तो ओका निकोल के भूजब कचालू सचालू। आखिर मनइवन का खर खर मिटाव न दीन जाए, एही में एक ठो गदहरो देखत ही, और ऊपर से हल्ला करत यहाँ। करे घुघुट्टाही, तुअर एतनी हिम्मत? हमहीं वहीं बैठा हई, वहीं जियत जागत हई, हमरे नागे हमरे बुढ़िया कहत यह बूढ़ा चुप रहा, हाँ, जबान लड़ावत यह तू। एमा जबान लड़ाए वाली कौन बात बा बुढ़ऊ, हैं? अब बिना मतलब एक तो तू झगड़ा मोल लेता है, एमा कौन गलत कहत ही बतावा, सही बात कहत ही तो छनछनी लागत ही बाटे। आखिर तीन जनी है, तीन दरे बटि गएन कि नाय बटि गएन? तो कहाँ से इतनी तोहरे सबका तो बस खाली जौन बा सुबियर भवन है, अपन चला गया कुल्ला फराक, छुट्टी पाई गया, हगी मूत के बैठ गया, तोहरे सबका खाइन पिए ले बाटे। और तो कौनो मतलब बाटे ना। ई नाय बाय कि बूढ़ा लाओ कुचरिन डाई दिए दुआरे मोहारे, उहो नाय डौती, चाहे गंधाए और चाहे महके, बहारे तो पतोहे बहारे, पतोहे करे, पतोहे आई गए हैं तो बूढ़ा हैं यूं पानी न डई है। का करे के डारी रे, हैं? तीन तीन जनी के जौन बाय लइके आए है ब्याह गौनाए के, हाथे कलछुल बनी बाय तो यही ताई चली हमहू आपन हाथ वही में जारी फूंकी, हैं? वाह रे जमाना, तीन तीन जनी अहन के तीन जनी के आगे चलें बूढ़ा टहल करें। अब हमार उमर समय आए, हम बैठी दुआरे मचिया लगाए, तो चली हम टहल करी, हमका अकिल बतावत हैं। का करे केतना छनछनात यहाँ बूढ़ा फिर तू? जब तुमका इतने छनछनी बा, तो लड़का बच्चा लेहे नाती पोता खेलावा, का करे तो मिर्ची लागत बा, तुमका केहू कहत बा करे का? चुपाई मारे बैठी रहा। देखत यहाँ बहिनी, ई मेरे बूढ़ा बुढ़ऊ खा लिया, देख लिया ना, यह कहबू दखिनहा खराब बाटी, छोटकिन पतोहिया बेकारी हुआ था। जब आए के असही बतिया कह दियत बहिनी ना, तो छोटकिन बेकार ही होई जात है। बुढ़िया कहा थी, बड़कइन हमार वही ले जबान ना लड़ाई, मुंह ना खोली, और छोटकनी के देखा तौन करकराहट लड़त बा। अच्छा, भिया खड़ी होई के मुँहा न ताका, ना है बे ही कुबरिया लाए तुमका हूरी देबे। चलिन जाई हियां से बहिनी, नाय बुढ़ऊ कवन भरोसा है, एक आध कुबरी मारी वारी दई है, मुड़ जाए फाट, छुट्टी पाई जाब। जाते न हुआ धनवा खेतवा देख अउते मोटकी वहीं सुनत ही गए बाय बेरनिया उचारे, का जनी उचारती बाय, का जनी बतलाती बाय चार जनी के लइके। यो फुरे कहत यहाँ बैठ जइहें जहाँ उठिन न पइहें, काव बियरन उचरिहें। चली भइया देखी खेत बारी आपन है, ये पतोहे तो एकदम से मारे हैं, हरी बोलाए हैं। हाँ? ये तो रूठे सारा जमाना, इश्क चुनरिया ओढ़ के दिल में आना, मेरे दिल में आना, ओ सनम दिल में आना, मेरे दिल में आना, ओ सनम दिल में आना। काव बताई बहिनी, धान बैठवावे के ड्यूटी बुढ़िया बुढ़वा हमार लगाए बा। अब फुरे कहत हई, हम एतनी खुश हई अंदरवा से, एतनी खुश हई, बताए ना सकित। अपने देवरानी ललकी के पठे देहन बहिनी मनई गिने का, अपना चली आयन भी नौखे उठी के कि चलत ही धान के बियरन उचारब बहिनी। अब हम कुछ मनई का आपन काल्हे गिन लेहे रहन, बियरन उचारे वाली आई गए हैं बहिनी, अब्बे लगवही वाली के ललकी गिन के ले आए। काव करे के बाय बहिनी, बढ़िया ठंडा ठंडा पानी भरा बा, आराम से यही मनई देखब। अरे हाँ, बढ़िया ठंडी ठंडी बयार लागत बा। भगवानो नाय खुला है, घमवो नाय न बहिनी, भगवानो के कृपा दृष्टि हमरे ऊपर बहुत बढ़िया से बाय। अब घामो सीत नाय लागत बा, आराम से मजे से बहिनी यहीं गाना गाउब, हरियाली बा, ठंडा मौसम। और देवरानी बहिनी अब्बे कचालू चालू बने के लइके अउती नहीं होई, मजा करब बहिनी, तबे तो गीत गौनई नहीं करत बाय मोए से। बहिनी दखिनाई गुगुटाई फंसी बा, आराम से खाना पीना बनवे। लड़िकउ देखे, बूढ़ा का चुपवावत चुपवावत न वनके नानी याद आ जइहैं। बहुत बूढ़ा रोज हमका कहत रही, के गदहरा पकड़ ना सकती हूँ, पकड़ ना सकती हूँ। आज बूढ़ा भतार काटो के मजा आए। जानी बहिनी, अब की एक बिगहा के पूरी हम बियरन डारे रहन, हमारे बियरन अब की यसकई नीक तैयारी भई बा, यसकई नीक का बताई। और एकदम हाईब्रिडवा वाली बियरन छोड़े रहन। अब की लागत बा कि हमार धान बहिनी गाँव ऊपर धान होए, एकदम लपलपौआ धान होए और लंबा लंबा चावल होए बहिनी। अब पतरका बैठवाए है, पतरका चौरा, जवन खाए में नीक हुअत उहे बसमतीवा बहिनी, उहे बसमतीवा, जवन एक एकदम मिठऊ भात बनात है। कहत तो हई बहिनी, अगर अब की नीक धान होइगा हमरे, तो दो चार छह बोरा बहिनी अब की नैहरे भेजवाउब अपने। अब की परा बा हमरे बहिनी के बियाह, और हमरे अम्मा के होइ जाए बहिनी कुछ हेल्प जानियो। अब बुढ़िया तो जान जाए, तुम्हारे हमारे बहिनी है जान ले भद्दरा उतार दे, लेकिन बुढ़िया भतार काटी के पते न लागे बहिनी। यही हम खेतवा से बहिनी गायब करब धनवा, जैसे गेहुआ गायब किहे रहे। चली बहिनी, कुछ भूख ऊख लागी बा, पेटे में लागत बा, कुछ चूहा लोटत बा जानियो। चली कुछ खाए वाए ली, कचालू चालू तो बनी नहीं होए। रुक भतार काटी, रुक, रुक, अब्बे तुअर बताई थी मोटकी, केस मुँहे पे मटकी भतार काटी मिठुआ, देखा आड़े आड़े केस बुराई करती बा। हम जानत रहेने मोटका यक्को पूंजा धान न उचारे होइहैं। आए कहिया इनके मटर गस्ती न होती होए, तब्बे तो इनके हम देख रेख करे आयन हैं। रुका मोटका, आज तोहार बताई थी कैसे तू हियाँ जाबू। बूढ़ा या बुढ़ऊ का चूतिया बनाई, बूढ़ा या बुढ़ऊ का चूतिया बनाई, और धान एक पूंजा हम ना लगाई। बूढ़ा या बुढ़ऊ का चूतिया बनाई, धान एक पूंजा हम ना लगाई, हम ना लगाई बहिनी, हम ना लगाई, धान एक पूंजा हम ना लगाई। रुक मोटकी रुक, अब्बे बताई तुअर। हाँ, हाँ, पकड़ा, पकड़ा रामचरण के बाबू, पकड़ा, पकड़ा, वही कुबरिया लाए, मारा ओकरे मोटकी को वही पिछोड़वा पे। बूढ़ा या बुढ़ऊ का पहाड़ा पढ़ायने, बूढ़ा या बुढ़ऊ का पहाड़ा पढ़ायने, काम करई से जियरा बचायने, जियरा बचायने बहिनी, जियरा बचायने। हाँ तो भैया बहिनी हरे देखत हा, तीन तीन पतवा देखा हमरे पीठ पीछे कैसे बुराई हमारा बतलात ही, बूढ़ा बुढ़ऊ पहाड़ा पढ़ावती हैं भतार काटा। तो भैया बहिनी हरे आप सब देखत है ना, तो वीडियो अच्छा लाग होए तो एक लाइक जरूर कर दिया जाया। लाइक करे में बहुत कंजूसी करे, जैसे खाना खाए के बाद मुंह धोए के ना भुलाता, ऐसे लाइक करे के ना भुला करा। और चैनल को हमरे सब्सक्राइब करे जा, आगे बढ़ाए जा भाई, आपके सपोर्ट बहुत जरूरी है हमरी ताईं, बिना आपके सपोर्ट से हम कुछ कइ नहीं सकित भाई। इतनी मेहनत करी थी वीडियो बनावे में, तनका बैठी लाइक कर दिया करा। आप सबसे लाइक और सब्सक्राइब तो मांगी थे और आप सबसे का चाहत ही, हैं? ऐसे हमार मनोबल आगे बढ़त है। तो चला भी भैया, वीडियो पसंद आए होए तो शेयर कर दिया जाए अपने रिश्ते नातेदारी में। मिलब अच्छी वीडियो के साथ में, तब तक के लिए बाय बाय।